जय माता दी। जय माता की। हाँ, हाँ। ई कहा भाई चाची? हाँ। ए माई, ई कहाँ दरुआ हवा एक बैठ गई। यार, कुछ जुगाड़ पानी नाहीं हो तो मन का सारे कहीं कमाए चला जाई। हाँ यार, भाई तो बतिये परत साला कहीं। मगर सार टिकटवा के पैसो ही नहीं है यार। टिकटवा बड़ी बात है साला, पैसा कौड़ी नहीं रहता, अच्छा नहीं लागत। हाँ। हे यार। और ऊपर से मजे के दिन होई गए। सही बात है। एक काम करते हैं। बगैर ओकरे मजा आवत बा दुर्गा पूजा। हाँ यार, सोमवार का तो लगवावा जाई। सोमवार का तो है। ए, आई, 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 आई। सबहन देखत है, गौना गौना में निके निके चंदा मांगत हैं दुर्गा पूजा के नाम से। ए, एक काम करा, जानते हो? हाँ। हमहू तू चली चंदा मांगा जाए। अब मांगे बाद? कह दी वहाँ पार्टी चाहिए। हाँ। हाँ? कह दी वहाँ पार्टी चाहिए, ओकरे बाद मांगे बाद ये फुर्र हो जाइए से, दो क्वार्टर ले ले, चल निकल शहर कमाए। एकदम ना, उहे, कह दी वहाँ पार्टी चाहिए, चंदा मांग ना। पिए का ही, मेरे बाद टिकट के पैसा होई है, आराम से शहर चला चली। आराम से शहर चला चली। आ, एक बात द के पूछा तो बा। के हूँ आया, एक बात पूछा, एक बात कह दे भाई, राजू का करी, अब इमरजेंसी रन चला गए। हाँ, चला। हाँ, चला, जुगाड़ हो गया यार। कहा था ना, भगवान एक रास्ता बंद कर दे, एक रास्ता खोल देते हैं। भगवान एक रास्ता, देवी देवता एक रास्ता खोला था ना, अब का तो हम तो खोल पाए एक रास्ता। चला, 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 चला। माता दी काका, जय माता दी। जय माता दी। का जय माता दी। बच्चा, बच्चा, का बात है? अरे काका, कुछ नहीं, बस बात यही है कि दुर्गा पूजा लगवाइए ही। ए, दुर्गा पूजा कहिया लगउआ? आपसे है ना, चांद से मरवे के है। हाँ, हाँ, आशीर्वाद बात राम सुख भेजे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, लगावत है ना, हाँ, हाँ। तो कहें जाब हरियू जो है ना काका रहे से चंदवा ले आवा और वहाँ कौनो को सब चंदा मांग लिया है। इन्हें अब लिया आई है। अरे तो राजू, अब हमें दू जन भेजे ना, हाथ लिया कि नहीं? तू तो एक बहुत दारू पिए था। अरे राजू, जब पियत रहे तब पियत रहे, सुने जब से ये सब किडनी लीवर खराब हो जाता है, तब से छोड़ दे। अबे दो तीन जने राम राम भैया, राम राम। दो तीन जने और आ रहे हैं, हाँ। चंदा मांगे, हाँ। 200-200 रुपया दे है। अच्छा, अच्छा। कौन पार्टी से रहन? हाँ, ए रहन राम सुख वाले में। अच्छा, हाँ? उनकर राम सुख वाले में। अरे राम। अरे तिवारीपुर वाले। कहो। हाँ? ई राम सुख वाले में पहले चंदवा वसूल के ले चला गए का? अरे ये राम सुख ना है। राम सुख वाले में हमका लागत पहले चंदवा वसूल के ले चला गए का? भाई, एक हम ना बताए। अब का, ई जानता है काका? हाँ। अच्छा, तू उनका राम सुख बात करत हो बे? हाँ, वहाँ वो ना हो नाम है राम सुख पर जियत ना, हमसे अपने गाँव ना, ना बे, ना आए हैं। अपने गाँव ना में। लेकिन चंदा दे दे, चीज सुन ले। हाँ, हाँ, चंदा दे। तो आप बोला? दे दे माई के नाम से। तू चुप मारे रहा, तू दारू गांजा पिए। ए, चुप, चुप, चुप। कहे ससुरा फालतू बड़ा लफड़ा। हाँ, तू बोला बेटा, तोहर बात हमका विश्वास है। ई कहा था ही? हाँ। चंदवा दा, जितना देबा उतना समझ ले, वो लिखा जात बा, देखन नाई है। हाँ, हाँ। ये जवन है प्यारे लाल, ओकरे बाद हे राम किशोरी। मोती लाल, ओकरे बाद निरहू लाल, और सब बाटन। अच्छा, मोती लाल है। हाँ, यार। हाँ, अरे, मोतीलाल 501 रुपये देन, उनका भगवान बड़ा खुश रखे। अच्छा, अच्छा। अरे, देवी माई बहुत लेकिन एक काम किया बेटवा, हाथ जोड़ता है। हाँ। चंदा देत तो ही, महू दे देत ही। हाँ, हाँ, काका। लेकिन दारू गांजा जे अगर हमका मूर्ति ना मिला। दारू गांजा अगर पियत मारब सारा गिरियाई काका, बताई देत है तोका। अगर दारू गांजा पियत है, काका के सामने बात आई गई, दारू पर पियत है, हाँ? हाँ, और ठीक है, कबहू ना पियब अब। हाँ। हाँ। लेकिन देवी माई के नाम में हम तोका पैसा देत ही। अरे काका, बस। ना। अरे काका, जय माता दी। देखा, 200 रुपया देत ही। ना, लेकिन दारू गांजा जिन पिए, और एक देवी माई के नाम में हमार चढ़ाई दे। ले रे, धर जेबा में, वो चंदा वाला पैसे को लिया रे। अरे, जब तो हो चुका। अरे काका, देखत रहा, कितना तगड़ा मूर्ति लाई आई हम सब। लिखे को ले बुझाए के राम सुख मलई है। और अगर न लाग देवी माई के मूर्ति तो शूट कर दे, फायर करब हम। बिल्कुल काका, तुरंत ही मार दे हमें सब गोली, न लागे थे। चलो ठीक है, लिखा। ए, का नाम लिखी? जब भगवती पाई ही तब मरी। चौरसिया। हाँ? भगवती जी चौरसिया। अच्छा। कहाँ भगवती दीन चौरसिया। अच्छा, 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 अच्छा। भगवती दीन चौरसिया। भा, का नाई, का नाई, भा, भा। अरे, होइ गया। चलो, होइ गया। भा नाई जानते? जा पड़ोसी हैं से ले लो, उन्हों से बैठा है। भगवती दीन चावल। काका, चौरसिया। कगौती दीन लिख दी ना। चावल लिखे हैं का? चौरसिया है या? हाँ। चौरस चावल। हाँ, जा, ससुर, ठीक है। इतना दिन पढ़ा है भाई। लेकिन दारू जिन पिए, ना तू मार पड़े, अब बंदूक हम आपन निकालब सरकारी लाइसेंस वाली। अरे काका, का बताई, जरूर लइ आउब, बस जवान तगड़ी मूर्ति लइ आउब, इतना तगड़ी मूर्ति लइ आउब कि क्या तुहन के पागल ना मुड़े लगते, तुहन के पहले शूट करब। हाँ, काका। काहे पैसा ये पहले एक मारे, ओकर बाद हम ही मारे। हाँ। जा, आवा, चला। जा, जा। चला। जा। जब पाई तब मरी। जा। चला दूसर पे। बकलोल काका हन पूरा। 200 रुपया होइ गए। अरे। राम सुखवा के नाम से केहू बा ना बे। कहीं गाँव लूट ले फट। सही कहा, चला जल्दी आवा। जय राम भैया, जय माता दी, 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 जय माता दी। चंदा, चंदा। हाँ, नाम, नाम। चंदा, चंदा लागत बा, मतलब कि केतना रुपया? अच्छा, गिनाई देत है। राम प्यारे 500 रुपया, शोभलाल 400 रुपया और प्यारे दीन 300 रुपया। और यह समय आई गन भगवती चावल, हे मैसेज आई बा। भगवती दीन। हे मैसेज आई बा। ये 201 रुपया। हे मैसेज आई देवी माई के। हाँ। तो मतलब जितना जे चंदा देत बा, उतना ओकर समझ ल माता का आशीर्वाद उनके ऊपर कृपा बरसत रहे। कहाँ लागत बा? अरे यार, कहाँ लागे? जौने जगह लागत है, और कहाँ जाए? राम सुख हमका से भेजे हैं। अच्छा। हाँ, राम सुख भेजे, कहें तुसे जा, गाँव में मांग लीजिए, बकिया में अब जानता है। कहाँ लगाउबे? अरे यार, यहीं अपने ही चौराहवा पे। का ठीक बा? हाँ, और कहाँ लागे? ठीक बा। चौराहा पे लागे? हाँ। और एकदम फर्स्ट क्लास झांकी होगी, एकदम तगड़ी है। हाँ। हाँ, देखा, पूरी रात देखे झांकी। हाँ, ठीक बा। कितना 2 घंटा झांकी होए, पूरी रात देखे। 200 रुपया दे दे, छेड़ी बेच के देता है। छेड़ी बेच के? और का? चला, चला तो अब। हाँ, 200 रुपया। अरे, देवी माई बहुत छेड़ी दे दे ऐसे। वो रखा हूँ। उनका दे दे, दारू का तो पी लेता। अरे यार, सब भगवान। बताइए, का सारे के लिए ये फालतू बेकार। दारू पी ले, हमें दारू, हाँ, गाजा। अरे, सारे जमा दारू छोड़ दे, दारू छोड़। उनका दे दे, छोड़े तही। मतलब, अब उनका अगर पिए तो उनका मरबो यार, उथा में रहिए पंडा, मतलब पंडित बना है। बनावा गए, दारू छोड़ देंगे, शपथ ले चुका है, आइंदा शपथ ग्रहण। ये बहुत दारू पिए थे। अबे, काल लेके चला दारू पिए। काल लेके पिए थे। अबे भाई, शपथ ले क्या बताई? आज तक उनका लास्ट है। अब सोमवार से नवरात्र में लागे, शपथ ले चुके हैं, दारू पिए लतिया की मार जाएगी। यार, ठीक बा। अगर पिए तो का मारब? और का? हाँ, और का? चला, ठीक है, हम पिए मगर मारे खाए, यार, दोस्त के नाम भाई का है। नाम का लिखी? नमवा बोलबे? प्रेम। अरे, तो फ्रेम कहाँ यहाँ पे हो? फ्रेम उरेम करे खोए प्रेम आए, हाँ। प्रेम। अच्छा। के प्रेम करा था? ये 200 रुपये। हाँ, चला, चलता है फिर। चलो, चलो। जय राम भैया। जय राम। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जय माता। कहे सारे दारू जिन पिए कर, सारे यही ना तो ना, ये क्या होता है? ना रहा पूरा गाँव ओका छोड़ी ना सकित हम। छोड़ी नहीं सकित हम, का करी अब? माई यही है अपने सब। हाँ, आगी चाची, जय दुर्गा माता जय माता दी, जय माता दी। हाँ, हाँ। ई कहा था चाची? ए माई, ई कहाँ दरुआ हवा एक बाल्टी? नहीं, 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 छोड़ चुका है, छोड़ चुका है, छोड़ चुका है, छोड़ चुका है ना, बॉस ना, ये है। छोड़ चुका है। अब अरे, कहाँ का दारू मुँह लगाए, एकदम सादा भोजन, उच्च विचार, ना? अब इनका पंडित बना दिया जाता पंडाल में। ठीक। हाँ, ये सब छोड़ चुका है। एकर मतलब तू पी चढ़ा के आए है। हाँ, ना, अरे माई, चुप रहा। हम बतावा भाई, हम बतावा तही सादा भोजन, उच्च विचार, दई दा चंदा 1000। दा। काऊ के? 100। 100, 1000 निकल गया है। अच्छा, ए भाई, कितना होए तोहरे पास? जौन होए बेटा, दुर्गा माँ के छाया छत्र में जवन होए, 200 रुपये बा, 200। आज सब 200 रुपये। इतना माना चाहे जे माना बेटवा। 200 रुपये ले खुला ना, अरे, अरे, अरे यार, चंदा है, माता जी के चंदा है। छोड़बा तो वहाँ मारब ना, भगबा आवाज की। हियाँ लावा। हमें लागत बा सब नोटिये बंद कर, 200 नोटिये चलाए न काम। दारू गांजा जिन पी लिहा दुर्गा माई के ओथा से। अगर माई ये सब पिए ने, हाँ। इनका से अँखिया हम फोड़ देब, लठिया ला टंगियो तोड़ देब। आप आई के चौराहा पे देख लेइहैं, हाँ। दुर्गा माँ सजी रही हैं, एकदम पंडाल सजा रहे, ये पंडित बना रही हैं। आ आप वहाँ जवन है, आके देख ली, प्रसाद लई के खाए के तब जाई, आरती ओरती कई के तब जाई। चलावती लिख उठा, 10। चलावती नाई। तब? कलावती। अरे यार, तू से चला, ठीक है भैया। जय दुर्गा माता। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जोर से बोलो, जय माता दी। जय माता दी। जय माता दी। अरे चल। जय माता दी। अरे हुआँ रटनी लगाए चुका है बैठे। जय माता दी, जय माता दी। एक एक कौनो दिन हम मारब। अरे दरुआ। बहुत मारब एक हम। चुप, चुप। देख कर भी भवा। ये देख रुपये सब हम देखी जाए। अरे सरवा लखत जैसे चोर, भाग चल, भाग चल। 200 रुपये तुम देख। हमें लागत बस मोदी सब नोटी बंद करी, 200 नोटी चालू की। हेलो गाइस, नमस्कार। आप सब कैसे हैं? I hope कि आप सब ठीक ठाक होंगे और ठीक ठाक रहें। जय माता दी। तो गाइस, ये जो वीडियो बन रहा था अभी, ये मनोरंजन के लिए बन रहा था, तो इसको सीरियस ना लें, दिल पे ना लें। ऐसा जो दारू वारू वगैरह वगैरह सब वीडियो बन रहा था, सब मनोरंजन के लिए था। अगर सही सही करब तो दुर्गे माई गोसाई जइहीं, त्रिशूलिये दई चोक देई अँखिया में। तो मित्रों, आप लोग दारू पिए के चक्कर में जा चंदा मांग लिया, और चंदा मांग के जा दारू पी लिया, इस काम जिन करत जाए, काहे 9 दिन के नवराता में है। हाँ। ई बहुत बड़ा पाप है। ई तो हमसे एक सिर्फ कॉमेडी बना है, सिर्फ मनोरंजन के लिए, आप सबके मनोरंजन के लिए। आप सबको हंसाने के लिए, हाँ। आप सबका जो पेट दर्द करता है उसको दूर करने के लिए हम सब जड़ी बूटी हैं। हंसा हंसा, हंसा हंसा कर, हम लोग हंसी मजाक के लिए सब बना दिए। हंसा हंसा कर आपका पेट ठीक कर देंगे। गलती क्षमा कर लीजिए आप लोग। हाँ, जौन गलती कसूर है माफ कर जाए। तो आप लोग ऐसे बने रहे हमारे वीडियो में, और अगर आप लोग नए हैं तो हमारे भाई का चैनल सब्सक्राइब करें, पुराने हैं तो लाइक करें और शेयर करें वीडियो। शेयर करें। धूमधाम से देखें।